अरे जिंदगी एक किराए का घर है। हाँ, जिंदगी एक किराए का घर है, कना एक दिन बदलना पड़ेगा। कभउ खाया न भैया तू न्योता, नहीं तो लेटरिन में भगना पड़ेगा। अरे बड़ी माई हो, ई सार राम खेलौना पता नहीं कवन सब्जी बनवाए देहे रहा, और सारे पुड़ियो कच्ची कच्ची छनवाए रहा। ने, खाए लिहन सारे के पेट झराई लाग हमार तो। नेवता तो जोर कइ दिहिस भाई। चुलबुला के बप्पा, यह देखा का जनी कहाँ चला गए हैं। काल्हि इनसे कहे रहन कि मौसी खिया नेवता बा, अभी ना खोई चले के बा। लेकिन देखा, अबहीं इनका अता पता नहीं ना, का जनी कहाँ चला गए घुमंडा मारे। अरे दीदी, जीजा मिले कि नहीं? अरे बहिनी कहाँ मिले? पूरा गाँव तो ही डायन, कहूँ नहीं देखाने, पता नहीं कहाँ चला गए। अरे ये जीजा वैसे है दीदी, माने के पड़े हैं, जानत रहे कि नेवता जाए के बा, तब पता नहीं कहाँ चला गए। अब इहो नाहीं कि यही नगी जाए बा, मौसी खिया हुआँ जाए के बा 15 कोस दूर, तो टाइमो तो लागे जात मा। अरे बहिनी, यही के मारा तो उनका हम कलिहे रात में बताई दे रहन कि बिहान नेवता चले बा, कहूँ जाए आए ना, सब केरे निकल चला जाए। लेकिन देखत है, इनके पता सता नहीं ना, का जनी कहाँ मारी गए। अरे फेंक दिहल थारिया, बलम गइल झारिया, पहुँचले कि ना। फेंक दिहल थारिया, बलम गइल झारिया, पहुँचले कि नाय। सैया मोरे मेलहरिया, पहुँचले कि नाय। अरे दीदी, लेटरिन में घुस रहा है का जीजा? हाँ, लागत तो बारे तोर जीजा हुआ जैसे गावत आवत है। अरे दीदी, जीजा खाली गौतै नाहीं है, बजौतै है। रहि जा, अब्बा बताई थी ना कहम। 10 बजे वाली बा, वहीं तक ये लेटिंग ये करता है। चुलबुला के बप्पा, ये चुलबुला के बप्पा। अब है एक थारी मौसम बना। चुलबुला के बप्पा, ये चुलबुला के बप्पा। अरे सुनत है कि बहिर होइ गया है? हाँ? कवन आए रे? कवन आए चिल्लात बा रे? अरे, के हुए गोहरावत बा? आवाज नहीं साफ आवत बिया। अरे, पहिले आपन हरनवा बंद करबा त सुनाई पड़े कि वैसे सुनाई पड़े? अरे, चुलबुला के माई, तै हो रे का? हाँ, हम ही होई। अबहीं तक तो वही लेटिंग की नहीं के पाया। अरे, चुलबुला के माई, चौथी पचाई दाएं आई रे, का बताई, कलिया नेवतवा खाए रहन, वही राम खिलावन खिया, का बताई, पुड़िया जोर कई दिहिस। सारे के दौड़ दौड़ लेटिंगे में आवे के परत बा। सुबेरे से दौड़ता है यही लेटिंग बा। हमार तो दिमाग खराब होइगा दौड़त दौड़त। एक मारा अब किया के हम बैठ गया है। अब यही में रहा बाज राती भाई, यहाँ सबेरे नहीं खराब। हाँ, बार बार दौड़ के आवे से बढ़िया भाई बैठा रहा, जब लेटिंग आए, ये कह लिया, हाँ। जा रे चुलबुला के माई जा, जा अपन काम करता है, हमें अपने हाल पे छोड़ देता है। ए राम खिलौना सार पता ना है, हमरे खाना में कुछ मिला के दे रहा सार। जब से खाए है यही हगत हगत सारे हमार हालत खराब होइ गई बा। इतना खाए ना रहन, वसे तो ज्यादा निखारी गया हमार। लेकिन तब बा भाई पेट सही ना है भा। जा ते जा, अपन काम करो, हमें डिस्टर्ब ना कर, करे दे हमें लेटिंग। अरे रात दिन 24 घंटा खाली है तो लेटिंग ये करबा आज। और कौनो काम नहीं ना का? अरे मटकाऊ का हमें शौक लाग बा, दौड़ दौड़ हम लेटिंग आवा थई। पेट गड़बड़ होइ जाबा तो का करी हमहिन? कहा थई जल्दी से निखरा अपन भलमनसी चाहत हो तो। मौसी खिया नेवता जाए के बाद लेट होत बा कि नहीं? चल के हमरे सबका पहले पहुंचाया नेवता, ओकरे बाद आया ही लेटिंग करे। मौसी खिया? कौने मौसी खिया रे नेवता फेवता जात है त? अरे भुलाइ गया तू? अबहीं वही दिन आए ना रे मौसी नेवता लेके, उन्हीं खिया जाए के बा। हाँ जीजा, चला हमरे सबका छोड़िया, ओकरे बाद आया अपना ही लेटिंग में रहा, ही वाला रे बैठा जौन करे कोई करे। या सड़वाइन, तू जस बात करती है, या वैसे हालत खराब बा, पेट झरक बा, तू मजाक करती है? अरे तो का करे के इतना ठूस ठूस के खाए लाग्या, जब उतना झेल ना पावत तोहार लीवर। अरे मटका, भाई प्रेशर बना। इनता पूरा घरा गंधवा देंगे लागत बा आज। अरे लेटिंग या कई भया कि नहीं? कब चलबा हमरे सबका छोड़े? अरे यार मटकी, अच्छा चल आवत है, आवत है बे 5 मिनट में। ए मेहरारू तो हमें लेटिंग ये ना करे दिया सही से। आवा जल्दी से, हमरे सब तैयार होइके कब चल चुलबुला के माई, चल। अच्छा चुलबुला के माई, बफर वफर सिस्टम करवावत है तोर मौसिया कि खाली ऐसे पतरिये में खवइहैं? अरे जीजा, तू काहे बफर सिस्टम नेवता उता के बारे में पूछत हा? तोहार तो पेट झरत बा, तू थोरो खाबा नेवता? ए सढ़ुआइन, अब पेट झरत बा हमार तो का हम नेवता ने खाब? अब नेवता रोजे रोज थोरो मिलत है, यह साल चलत बा, यही जतना खाए के मिलत बा नेवता खाए लिए मनई है, ओकरे बाद देखा कब नेवता खाए के मिलत। अरे जा जीजा, तू जैसा हा। अरे बहिनी, ये वैसे ना है, इनका बस नेवता मिल जाए, चाहे इनके बखार होए, चाहे जूड़ी बकरे होए, नेवता जरूर खइहैं। मटका, अब नेवता ना खाई का, बिना खाए मनई जियत है? अरे सुखवा, ई बनवरिया कहूँ नेवता उता जात बा का? दुलहिनिया उलहिनिया लइके बहिरियान बा। हाँ हो छेदी काका, हमहू लागत बा कहूँ नेवता के ताईं बहिरियान आहे बनवारी कुल घरे। अरे वही दिना जवन बड़की भौजी के मौसियवा आए रहा, वह हमई जन नेवता देके गा रहा, वहीं जात है कुल घरे। पूरा मजा तो यह बनवरिये मारत बा हो छेदी काका, अपने सबका तो जिंदगी झंड हो बा। आज एक्कौ नेवता ना खाए के मिला, हफ्ता में एक्कै दुई नेवता खाए के मिलत है अपने सबका। अरे सुखे बेटवा, तो चिंता ना कर, अपने सबका नेवता ना खाए के मिलत बा तो नहू का बनवरिये के सारे का आज नेवता भंग कई दिया जाए। हाँ हो छेदी काका, कौनो दिमाग लगावा तो, एका सारे का, एका नेवता आज खाए ना जाए दिए के बा। हाँ, रह जा, रह जा सुखवा, हम दिमाग लगावत हई। अरे सारे सुखवा का, अरे मुस्किया मुस्किया सारे फुसफुसाता दुइनो जने। अरे बनवारी बेटवा, हमें सब तोहरन लगा आए रहन, तुहिं के बलावे। यह देखा, ये नन हैया काटे पनौती लगावे। मैं बलावे? हमसे कौन काम बा? अरे हम जात है भाई नेवते। अरे हटा बुढ़ऊ, जाए दिया हमरे सबका, हमें जाए तो अपने मौसी के नेवता। हाँ भाई, जाए टाइम लागे ही नहीं ना। आज सारे सुखा, आज जाए दे हमरे सबका। अरे बनवारी बेटवा, हमार बतिया तो सुनबा यार। अरे अबहीं बहुत टाइम बा, नेवता पहुँच जाबा। का बा सारे, कौन बात सुनाई बा? ए बनवारी बेटवा, अपने बजरिया में हो एक ठी बहुत बड़ा कंपटीशन लाग बा। हाँ, 50 रसगुल्ला जे खाए ले तो ओका 50,000 रुपया इनाम मिले। हाँ, 50 रसगुल्ला खाए 50,000 रुपया इनाम? अरे यार, कहाँ लाग बा कंपटीशनवा? अरे चला छेदी काका, हम चलत हई, 50 का हम 5000 का रसगुल्ला खाए लियब। अरे दुलहिन, तू रहाई दिया, हुआँ मनसेधुक ताईं कंपटीशन बा, लेडीज के उमन हिस्सा ना लेक बा। अरे चुलबुला माई, त रहाई दे रे, मर्द वाला कंपटीशन बा। चला हो छेदी काका, तो चला, चली 50,000 रुपया बा, 5 मिनट में जीत के चला आई। अरे जीजा, का जानी कहाँ जाता है तू, अब नेवता जाए पर लेट हो जाए। अरे रुका सढ़ुआइन, ज्यादा लेट ना होए, अब आई गए हम कंपटीशन जीत के 50,000 रुपया मिल जाए। अरे मौसी के शादी में दे दिया जाए, ना हो खुश हो जाइए, हाँ। हाँ बहिनी, सही कहता है तू जीजा। जा चुलबुला बापा जा, 50,000 रुपया जीत के लेके आया है। वही मा से 10,000 के हमें ताई कुछ मटर माला वाला ले आ जाना, तने पहिर के चली वही बियाहवा में, सब देखे तो कहे, "हाँ, नवा नवा मटर माला पहिर के आए हैं मटका।" हाँ, ठीक बा रे चुलबुला के माई, वैसे जाई हम अपनी ताई कोट पैंट खरीद लियब। हाँ, चला भैया जल्दी, ना है तो वहाँ कंपटीशन केहू और जीत ले तो यही ताकत रह जाबा। अरे चल, चल सुखवा बे, चल सारे, हमरे रहते सारे के कंपटीशन जीत सकत है। हाँ तो चला बनवारी बेटा, चला हो जल्दी। चला, चला छेदी काका। चुलबुला बापा जल्दी चला आया, जाने नेवता जाए के बा। हाँ, हाँ, ठीक बा रे चुलबुला के माई, हम टाइम से पहुँच जाबा भाई। हाँ, सब रेडी होई कहीं खड़े रहा। यूं गए, यूं आए। हाँ, चला हो बेटवा। अरे छेदी काका, और कितना दूर चले के परे हो? यार, थोड़ी और आगे, थोड़ी और आगे करत करत तू तो हियाँ बड़के बजरिया पहुँचाए दिहा। ये तो कहूँ देखाते ही नहीं ना कंपटीशनवा कहाँ लाग बा। अरे कहाँ लाग बा हो छेदी काका कंपटीशनवा? रसगुल्ला वाला, 50,000 के इनाम वाला। कंपटीशन ना, घंटा लाग बा। अरे हमरे सब चूतिया बनाए दिया तू हो बनवारी। तू का जाने हो बनवारी कि अकेला ही जाबा नेवता खाबा, तू हमरे सब ऐसे छूछे रहा जाए। अरे जब हमरे सब के नेवता न खावा जाए तो तुहूँ के नेवता न खाए दिया जाए, हैं? अरे तोरी ऐसी के तैसी सारे, तोने हमार नेवता भर बंद कर दिया रे। ऐसे सारे अब तो के बताई। अरे चला भागा हो छेदी काका, एकर आए दिए बनवारी के ही न खाए नेवता। सारे कहाँ भागा रे, कहाँ भागा? बड़ी भाई है ना, सारे के चक्कर में हमार नेवता आज छूट गया। वो मोटकी के मौसी किया नेवता रहा, अब तो मोटकी है भाई छोड़े ना, वो ना पहुँचाए पाए भगवान। अब तो हमार भद्दर है बा भाई।